चला। आवा, बढ़िया। अरे, तो मुड़वा तोप ले, बढ़िया हो, बढ़िया। आवा, चला, बढ़िया बा। नैहरे में बाई का मुड़वा तोप लेबई, ससुरे में तो तोपवाए रहत, इहूँ तोप लेब का? ते ससुरे में तोप लेत हू, तो नैहरे में काहे न तोपबू? हाँ, काहे चार मनई देखी का कहीं? हाँ, कैसन मनई? मनई के देखावे बिना तो 2000 साड़ी पहिने हई। कैसे सब जाने हमार दुल्हा इतना नगद नगद बजारे सामान खरीदे, चार मिलिया ताकत रहे न, हमरे तनिको निक लागत ना रहा। समझ ल, खुनवे खौलत रहा। सब कहे तोहार मेहरारू कितनी निक बा। तोहरे ऊपर ना, ओनन के ऊपर ना खुनवा खौलत रहा, तोहरे ऊपर ना खौलत रहा। तू हमहिन के ऊपर खौल के जर जाबा, मर जाबा ऐसे ही। बड़ा जर के मर जाबा। चला, दौड़त दौड़त आवा। और सुन, कैसन इतना तेज भागत है कूदत की? आई लइके उते कहन तोहसे एक कुर्सी नाई समरता। ससुरे में इतना वट सनाए रहा, तू नैहरे अइबू त मार पहिन 3-3 हजार वाली नाच न आवत हू। हाँ, नाच न आवत हू। का नाची न आवत हू? दू ठो कुर्सी लइ ले है, मार बरबराई धई न आवत है। केतना दूर से ढोवत है, उ ना सोचत हौ। हाँ, तो का भा ढोवत है? तोहइन कहत हमरे नैहरे में कुछ बा नाई ना, लइ चलत नैहरे में धई देबी, ही बैठ के तू चाय पानी करे। हाँ, हम ही बैठे आई भी रोज। और का? नैहरे में धरे चलत हऊ, त हम आइब वहीं रोज ससुरे तोहरे ना। रोज ससुरारी पहुँचा रहब हम। तू तो रोज पहुँचे ही रहत है तू। हे देखा, अब ढेर जिन बोलू। आवा, चला चली। चला, आवा, दौड़ो, दौड़ी आवा, जल्दी जल्दी आवा। दौड़ी ने आइब। तो खुद दूर ढोवत हूँ। इतना हलुक तोहसे ढोवात नाई ने। हलल ले। अरे। पकड़ ले। हाँ, तो ढोई न लेब का? चला, ढोई के ना देखाई, बताया। चला, आवा, चली। अब हमरो थोड़ खलुक हो जाए। अरे, हमें लिया आए, चला। अब तू काहे ने? हे हो, हे। का है वो? आई थाम ला, हमसे ना नाय डोलाता। अब केहू देखे बेइज्जती होए तोहार कि नाय? इतनी नगद साड़ी पहिना के मेहरारू ढोवावत हन। अबले तोहरे खूब डोलात रहा, हाली हाली भागत रहू। नाही, अरे हमार दुल्हा। तब तो कहू कि हम ढो ले लेब। अरे, उतारब कैसे नहीं? हे, लइ ले, लइ ले। तब एके लइ ले तू। हम ओके काहे लइ ले? तब हम कुल लेके चली। हाँ, और का, के बैठे? बड़ा ताना मारत हला। घरे सामान तोहरे जाता, ढोई हम। चला, चला, अब बढ़िया बा, दौड़िया बा। अरे मुरी माई, दौड़िया बा, दौड़िया बा, करे बे करे, देखा है, करे सहुरा ना आब जाना। आवा, दौड़िया बा। मेहरारू होई खाली पहिन के लभकवा मारे के कहि दे, मटकवा मारे के खूब चार मनई देखावे बिना टहरत हिन। तोहसे दू ठो कुर्सी नाई जाता, टेढ़ भा है एकदम। कई किलोमीटर से ढोवत है, तोहसे एक टेम्पू नाई कराना है, कुर्सी ले बिना खूब पैसे हट रहा। का बड़ा है? एक काम करता ना। का है? थक गई है, तोहूँ सोहताई ले, दे कुर्सी अब थोड़ बैठ ले, उतारा। हमहू बताई कुछ? अगर कुर्सिया बैठ जाबू तू आज ना, तब हाँ एकर पुर्जवा पुर्जवा बीन के लई चले के पड़े। त तू तो कहा गारंटी पे बदल उठे ना। गारंटी बाटे त हाथी बैठावे भी थोड़ी न कह रहन। देखा, इहे तू हमार बेइज्जती करत, नगद नाय लगता हम है। कहे कि ई देख ला कि जौने कुर्सी में तू बैठ जा, उहे लई ले। त एकर मतलब ई थोड़ी ना है कुली में बैठ लेबू तू। इतना बेइज्जती करत हमें, अबे रस्ते में आवत रहा, भैंस चरत त कहत ह तोहर बहिन जाता। ओकरे बगलिया एक मेहरारू जात रही। हाँ। तू देखू ना, देखा, उन्हन जौन देखावे बित कुर्सी रखत हन ना, उ नीमन धरे रहत हन सारे, उन थूक पट्टी लगाए रहत हन, उन्हन वैसे ही दे देत हन। थोड़ के धरतन बैठ ले। अरे, उ टूट जाए, हे, हे, अरे, हे रे, अरे, मुरी माई। थक गए। अरे, उठ रे, टूट गया कुर्सिया। ए, सोहताई देता रच के। एक काम करबू? पानी ओनी ना लिया या? पानी ना आए, आगे चलत तोहे छोला खियाई, और वहीं बैठू सोहताई लो। पक्का ना? पक्का सोहताई लो। छोला खियउबा? हाँ। हम थोड़ के दूरी ढोई देई क्या? तब ऐसे पहले कर रहे हो तू, कब्बे खियाई तू पहले कहे होता छोला खियाऊ, दऊ हऊ ले ले। ले, ले। लेकिन जाए दे। एक ही ले। हाँ, अब बढ़ गया बा। हम थोड़ खलुक रहे, ऐसा मेहरारू कैसे बहकाए रहे तब हमरे सैया हो, आवा, आवा। वाह, क्या बात बा। आवा हो बढ़िया, दौड़त दौड़त आवा तब ना। हम का कहत है जानू? का? एक दइया फिर से गावा, जौन गा रहे हो, बहुत लल्लन टाप गाओ रानी। हम बहुत नगद गौबई करी थे, बहुत क्लास ले रहे नैहरे में अपने। तबे त इतना नगद चोकरता ही आवा, आवा, गाई? सस मेहरारू। हाँ, एक दाई गावा। गाई? मोरे सैया हो। हे रानी। हाँ? और एक दाई गाई दी अरे क्या? नहीं, नहीं, बस करा भाई, भैंसी ने पुकारत हूँ, का बताई? हे मोर सैया, एक दाई सुन ले बा। नहीं, बहुत नीक गावत मोरे सैया हो। अब हमें छोला खियाई दे। हाँ, छोला खियाई दे तो। आवा तब। चला, तू तो कह रहा बैठाऊ। हाँ, तो हम बैठाइब ना। पहले बैठाई दे, तब छोला खियाई। बैठाई दे। द टेबल द। ले, बैठे। अरे यार, तू तो मारा गिरा दिया हमका। अरे, तू गिर गया का? ला। अरे, हम कही तो पोंछ ओछ के बैठाई। गिरी ना गया का, बैठ के दोना चाटत ही क्या? हे आदि। का यार? कहत है यार, हमार रोहित नल्ला बैठा, वो का ना बिजनेस में इंटरेस्ट हो, कुछ बतावा। एक काम कइ सकत है, जौनपुर जा, कचहरी के लगे ना, एक्सपर्ट वाटर केयर इंडस्ट्रीज एक ठे दुकान बा, उहाँ पेपर, दोना, गिलास, गिलास प्लास्टिक वाला ना है, पेपर गिलास बैन होइ गए प्लास्टिक। हाँ, वो तो। और ना प्लास्टिक के झिल्ली बंद होइ गई ना, झोला फाइव ओथा वाला पेपर वाला देथेन, मतलब बनावे के मशीन देथेन। और सब चीज के उनकर यहाँ मशीन, वाटर प्लांट, ई ऊ डीएम प्लांट, कुल मशीन बाटे इत्यादि, कई सारे मशीनें, चप्पल। कपूर, अगरबत्ती, चप्पल, चाउमीन, सब की मशीनें और कम लागत में अच्छा मुनाफा कमा सकते हैं। आप लोग भी अगर हम लोग का नाम बता के जाते हैं तो 5000 रुपये तक का डिस्काउंट है। तो नंबर स्क्रीन पे चल रहा है गाइस, जाइए और कॉल करिए दीपक भैया से और मिलिए उनसे और बात कीजिए और मशीन ले जाइए कम लागत। और एक चीज, कच्चा माल वो खुद देते हैं। हाँ। तोहें कतौ आने जाए के ना बा, कच्चा माल तोहें देही, बनाए तू खाली सेल कर मार्केट में। The number उनकर। नंबर स्क्रीन पे चलत, ले ले तू कहीं ने। हाँ, ले लेत है। हाँ। जात है। जा और thank you यार। हमार नाम बताइ दू, 5000 डिस्काउंट मिले तोहें। छोला का? सैया हो, सैया हो, कब्बे करता हूँ, सैया तेल लइ लेहन, गिर गया हूँ यहीं। सैया हमार तेल लइ लेहन यार। उठा, रनिये हमार तेल लइ लेहन। तू यार मारा 2000 के साड़ी नास कइ दी है। 2000 के? तब? एक दाई कहू 400 के भाई, 2000 के? 1800 के रहा ना। 1800 के रही। 2000 मान के चला। हाँ, ई त बा, उतने 200 के तू छोला खाई नाहीं होबू। हे। अरे वाह, हमरी के ना मेहरारू भगवान करे ना केहू के ना दे। आह, ठेलवा देखात महकाता। चला, हम तो कहत हई महकई दे, वैसे ही पेट भर ले। आवा, हे टेबल वाला ले। का करे अब टेबल वाला लेबै? तू तो छोला खियावे के वादा करे रहा। तू बहुत सही में दुई बात बोलत है। हमार छोला छोला करत हू, जाबू ससुरे तो उहाँ तोहरे पैसा नाहीं आटत, अउर नैहरे अइबू त कूद कूद बजारे में सामान खरीदत हू। ऊ तो हमार बाबू पेंशनिया पा रहन, ऊ दे रहन। बबुआ पेंशनिया जिन उड़े, काली कमाऊ कमाए लागम ना, ठेंगा तोहे 1 रुपया दे देवा करे। आवा चला। का वो हरिया ताकि सब गाड़ी आवता, मजाक उड़ाए। चला हला टेबलवा फट से दला, भाग चली। चला, चला तू, चला। आवा, लेकिन यार तू हमें छोला ना खियउबा ना। अगर रस्ता में छोला ना खियाए रहब तब कहू घरे चल के। छोला हम खाइ लेब, दोना चाटा तू। हाँ चला, हम दोना चाटब। देखी गनमा ना, आई माई रे। कुर्सिया ले चला तू, ले, ले कुर्सिया ले चला। अरे यार हम ना लेबै कुर्सी। ले ले तू ना। लड़ाई दिया घप्पस लग गए। एक ही गाना गाई सुनाई तो है। अरे सुना, मोरी माई, फिर भैंसी के नाय पोकरी, ये का बताई? मोर सैया, एहर सामने आवा। बोला। करियऊ तोहरे ना रहबई हम। बतावा धन के थाके होई ग कम। छोलवा खियउबई दोनवा चटबई हम। मतलब हम खाब तू दोना चाटा। हाँ, हाँ, ठीक आवा, आवा। कुल मटरिया लुइया हम खाई लेब, जौन उहे पनिया बचत है ललका मरचवा वाला। तू दोना चटबा। तू पी लिहू। मान जा तू। बढ़िया बा, बढ़िया बा, आवा, नहीं दौड़ी आवा। खियउबो उनकर अब इतना जानत रहू, हमें जानतू ना है। आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी। का रे? अरे, मोरे माई हंसी हंस भगी जात है दौड़ी दौड़ी। का है? कैसे इतना तेज भागत है? तू पतील है, आवा चला भागा, कहत है ना भाग लेत है। हाथी ऐसे ही तब भग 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 भागत है। घरे पहुँचे वाला है, जल्दी से चले। और काले राखी, और राखी साखी बांध निकल चले। हम ना निकल चलम ना, नहीं नेग न लेब का बिदैया? बड़ा बिदैया पावत हूँ, देखी त वह 30-40 रुपये पाई जाबू, बहुत खुश हो जाबू, कहीं भैया उधार हो। तू का अपने बहिनी के 9 मन गहना दे देत है का? 9 मन ना दे, त एक जोड़ी कपड़ा 500 रुपये दे। उहे वापस ले लेबा। 500 देइत है। आँखें से देखा करा, पढ़ी लिखी थऊ ना है। अच्छा। अनपढ़ गंवार मेहरारू। 400 कुर्सी देत कहत है ने, 1000 दे दे। कैसन हमका अनपढ़ किया? How dare you? वाह, क्या बात है। I can speak very good English. ओके, ओके, चला। बहुत अच्छी अंग्रेजी बोल ले तू। हम जब मोट खाती है, तू घोड़ा है, टिकटिकाता ना। टिकटिकाब, लेकिन इतना लोड थोड़ी सही लेब। तीन तीन कुर्सी। हम ना लेबै, ले। अरे मोरे माई रे, माने कहे बवाल लई बा, कुल दई देबू। अब आए काबू, अब आए काबू, हमहू कोरा उठाए चले। त उठाए लेबा, नगदई बा। हम त कहते कुर्सिये नीचे करब, बैठ जाई, उठावत ले चला आराम से। सही कहू। हम सहिए कहित है। चला। चला। चला और तू चला, हम आवत ही। काहे कि तू ऐसे है, ऐसे चुटियन चाल चलबा। तू रहा इधर राखी बांधे के आ जाए, तू चला घरे चाहे जैसे। आवा लुआट चलब। बिना विदाई लेहे चलब का? चला। आवा। चला बताओ। ले का पकड़ा, हम ना लेबै। हाँ, चला। हाँ, चला। कुल हम ही लेब ना। आवा। हला मोबाइलियो पकड़ ला। मोबाइलियो ना, कुल ले लेबै। चला आवा, बढ़िया आवा, हम चलत हई, तू आवा धीरे धीरे। हाँ, तू ऐसा ही भागी रहा तू। अरे मोरी माई, मोरी माई रे, हे, हे। अरे हे, मोरी माई रे, सस भैया मेहरारू देखबन के मनई गिर जात बाटे, चली चली जात हईन। कुर्सिया उन टूटी होई, नहीं त मोटकी कहे भाई कि जा हमार नहीं लियावा, चाहे जैसे खेतवा में चली गई क्या? अरे बाप रे, अरे बाप रे। अरे का भड़ाम से बोल हमरे कुर्सिया कुछ भात नाहीं। नहीं। भगवती के लूटू नहीं तो। अरे धई दे रहे, हम खाली ऐसे ही गिर गए। भतारे के पुछबन की नाइन, कुर्सिया उठाई लेके भाग गइन, इतना इनकरे चोख भई हैं, देख ले। अरे मोरे माई, अरे मोरे माई, मार टेबलवा दा। अरे बाप रे। माई है तोर ने हुआ तू। इनकर कुर्सिया टेबलवा ज्यादा सोने के भाव सरवा हमें पूछता ही नहीं है। चला आज तोहे घर हम भूजित न कराहिम धइक न भूजित कहे।